अरे भैया, का हाल है? जय राम, जय राम। जय राम भैया, का हाल? इधरेन कैसे अनमोल भैया आज? अरे भैया, जात हन नवन वगैरह प्रधान भए गाँव में तोरे सुनन है। अच्छा, हमरे गउँवा? हाँ। अच्छा, अच्छा। अरे, का नाम उनके है? अरे। अरे, प्रधान, हसमुख प्रधान। हाँ, और सुना है तनी शेरो शायरी भी मारत हमें बढ़िया बढ़िया। अरे, शेर शायरी? हाँ। दो तीन शेर का तो मैं लटाई दी। अरे, वो शेर नहीं, हाँ। शायरी वाला, शायरी वाला। हाँ, वो शायरी तो एकदम कॉमेडी वाला शायरी है, एकदम रोमांस से भरा शायरी सुनावत है भैया। हाँ, क्या बात है, फिर तो। यही तो। अच्छा, अच्छा। और हाँ। सुनन है तनी और बहुत कुछ सुनाए पड़ा है गाँव हमरे। अब बगलिए गाँव बाटे तो सुनाए तो पड़बे करी। तब कहाँ है भैया, इंटरव्यू ले आए हो का? हाँ, हम कहीं चलो मिल आई प्रधान से, इंटरव्यू ले ली उनके। तनी टीवी भी चलवाए दिन जाए, प्रधान जी नवा नवा प्रधान अपने गाँव विकास करी है ज्यादा। अच्छा, लड़त है अब की जेके बताओ थोड़ा। हाँ, चलो, हाँ, चलो। हाँ, तनी सही से जानकारी है नहीं। अच्छा, अच्छा। हाँ, तो चलो तनी घूम आओ जाए। चलो, चलो आओ। चलो। चलो। प्रधान जी, अरे ओ प्रधान जी, कहाँ हो? के भैया? अरे नमस्कार भैया, प्रधान जी। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। का हाल चाल? बहुत बढ़िया है प्रधान जी। और भैया का बढ़िया है सब? बस, बस, सब बढ़िया बाटे। और बताओ, तोहार मने सब काम धाम बढ़िया चलत है? बहुत बढ़िया। आयन रहा, बस आपसे इतनी मिले उले आयन रहा। अच्छा। प्रधान जी से चलो मिल आई, कुछ हाल खबर ले ली उन्हों के। हाँ भैया। हाँ। तब बताओ, कौनो हमरे लायक का, कौनो काम है? थोड़ा इंटरव्यू लिया रहा तो। इंटरव्यू? हाँ। हमार? हाँ। मने हम टीवी पर अइबे? बिल्कुल अइबो। हाँ। विख्यात हो जाते हो तू। हाँ। अरे प्रधान जी, विख्यात हो गए हो एकदम तू। सच्चे? बिल्कुल। अरे कुछ शेरो शायरी भी सुनाओ तो। कुछ शेरो शायरी भी सुनाओ तो सुनन है। हाँ भैया, इंटरव्यू देबे और शेरो शायरी हम सुनाई तो काहे ना सुनाइबे? हाँ, बिल्कुल। हाँ, लेकिन हियाँ अब मान लो तू शूटिंग करे लगबो, हाँ, हाँ। हमार इंटरव्यू लिए लगबो घरे, तो गाँव में बहुत मनई जुट जइहैं। तो एक काम करो कि वहरिये चला जाए खरिहाने कोर, खेते कोर। अच्छा, वो खरिहाने हाँ, वहरिये चलो, हाँ। और वहरिये बढ़िया बढ़िया सीन है, और वही इंटरव्यू तू हमार ले लो, हाँ। और शेरो शायरी सब हम तुम्हें सुनाई। चला बिल्कुल प्रधान जी, चलो तब वहीं चला जाए। हाँ चलो भैया, नहीं हियाँ बड़ी चलो, भीड़, चलो, चलो। हियाँ शूटिंग वूटिंग होए लगी तो बड़ी भीड़ लाग जाई। हाँ चलो, अब देखो बाहर हम तुका। आज टीवी वाले आए हैं, अब कपड़ा उपड़ा हमहू पहिर लिहन। जब टीवी पर सीधे दिखाई पड़बे तो काहे ना कुल चेक कर ले, आज हमार इंटरव्यू है। चलिए तो हमहू आज टीवी पर आइब, चारी ओर सभे हमें देखे हैं। कट करो, कट करो, ओके। तो हाँ जी दोस्तों, मैं आपका दोस्त अनमोल वर्मा और हमारे बीच आज आ रहे हैं देश के जाने माने प्रधान और बहुत ज़्यादा विकास करने वाले प्रधान, बहुत ही संघर्षशील जुझारू प्रधान हसमुख लाल जी। तो आइए हसमुख लाल जी, आपका स्वागत है हमारे इंटरव्यू में। नमस्कार, नमस्कार देवी सज्जनों, नमस्कार। अरे दादा, और भैया रिपोर्टर, का हाल चाल है? बस, बस बहुत बढ़िया है, अपना बताइए। ठीक है भैया, और चाय पानी होइ गए सबका? हाँ, हाँ, सब हो गया। कौनो दिक्कत, कौनो परेशानी? नहीं, कुछ ना है, कुछ। हाँ भैया, बिल्कुल। ए, तुझसे बताई थे, इतना भीड़ लाग रहा वहाँ गाँव अब घर पर हमरे, अच्छा, अच्छा। कि का बताई, यही तो हम तुम लोग का अरेंज कर कि चलो खरियाने को, खेते को। अच्छा, अच्छा, यहाँ देखो शांत वातावरण है। हाँ, बहुत आपका अच्छा है। पूछे में मजा आई और हमें बतावे में मजा आई। और कुछ शेरो शायरी होगी, नहीं होगी? बिल्कुल, शेरो शायरी सब होई। हाँ। तो आप बताओ कि का हमसे जाना चाहत हो तोहरे लोग? अच्छा, ये भैया बताइए प्रधान जी, जब से आप प्रधान बने हैं, हाँ। तो अपने गांव में कितना विकास किए, क्या क्या करे हैं? विकास? हाँ, बिल्कुल, बताइए। का का दर्शक इंतजार कर रहे हैं। है? विकास हमरे गांव नाई भा है। हाँ। हमरे गांव में यहाँ 2 महीना पहले पिंकी भई है। अरे दादा, अरे अच्छा, दादा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। पिंकी हुई है? हाँ, पिंकी हुई है। नहीं, नहीं, हम वो उस विकास की बात नहीं कर रहे हैं। हाँ। आप अपने गांव में जैसे नाली हो गए, खड़ंजा हो गए, क्या क्या बनवाए हैं, वो पूछ रहे हैं। अच्छा, हाँ। मने जवन काम कराए हैं, हाँ, ओकरे बारे में। हाँ, उसके बारे में विकास कर रहे हैं। तो ओकरे बारे में देखो, हाँ। जितना बचत जमीन रहा, हाँ। हाँ। जितना आबादी रहा, हाँ, हाँ, हाँ। अच्छा। जितना शमशान घाट के बचत जमीन रहा, अच्छा, अच्छा, अच्छा। रोड साइड रहा, हाँ, हाँ, हाँ। ओका सब हम हाँ। अपने नाव, अपने रिश्तेदारन के नाव पट्टा कराए दीते। अपने नाम कर दिए हैं? नहीं, अपने नहीं, हाँ। अपने नाम किहन है, हाँ, हाँ। अपने घर वालन के, हाँ। और रिश्तेदार, चाचा, नाना, मौसिया, फूफा, जितने लोग हैं, हाँ। छोट छोट बच्चन के नाव, अच्छा। सारा जमीन पट्टा कर लिहन। अरे वाह प्रधान जी, क्या बात है। सबसे ज्यादा विकास किया तब तो आप अपने गांव में। अब जीतेन है, हाँ। अब 5 साल तो हमें कोई हटाए ना पाई। हाँ। ओ, का राम। का हुआ प्रधान जी? पेल दो, मुँह पेल दो, पेल दो, करो। ई मुँह पेल दे था मैं क्या? का होई गई? नहीं, नहीं। दूर रखो, माइक दूर का, मुँह में पेल देबो सदा। नहीं, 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 आप लाइव इंटरव्यू दीजिए। अब प्रधान जी, लाइव चल रहा है, लाइव चल रहा है, लाइव चल रहा है। टीवी पे आपको लोग देख रहे हैं। सॉरी, मजाक कर रहे हैं, मजाक कर रहे हैं। अरे दादा। तो प्रधान जी, कहा तो? हाँ। प्रधान जी, शायरी वायरी कुछ हो ही जाए। शायरी? हाँ, कुछ शायरी हो जाती है, वो सुनिए। प्रधान जी, एक बात और, गाँव में आ रहे थे तो सुने हैं कि आपकी कोई टुनटुन थी। टुनटुन? हाँ। हाँ, बहुत पुरानी बात है। अच्छा, अच्छा, अच्छा। वो अबहीं फोन उन करत है, कब नहीं, तो हम सुनना चाहते हैं, दर्शक सुनना चाहते हैं, इंतजार कर रहे हैं दर्शक आपका। टुनटुन के बारे में? हाँ, बिल्कुल, आप टुनटुन, अगर तू सुनत हो, हाँ, बिल्कुल देख रही होंगी, उनके घर में टीवी लगा होगा। तेरे इश्क में, हाँ। तेरे इश्क में टुनटुन मेरा दिल धतूरा हो गया। हाय, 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 वाह, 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 वाह। तेरे इश्क में टुनटुन मेरा दिल धतूरा हो गया। अरे वाह, प्रधान जी। ये दादा। अरे वाह, और जब मैं टुनटुन तेरे इश्क में पूरी तरह से बर्बाद हुआ, तो मैंने समझा मेरा इश्क पूरा हो गया। ओहो। अरे वाह, क्या बात है प्रधान जी, इतनी कलाकारी आप में हम जानते नहीं थे। यही सब कलाकारी तो आगे चल के जब वोट मांगेन, तो लोगन के बीचे गएन। अच्छा, अच्छा, और सब आपन और ये बताइए, टुनटुन से आपकी शादी होने वाली थी, तो वो शादी कैसे कट गई, ये समझ नहीं आया। अभी नहीं हुआ, टुनटुन अभी नाहीं किहिन, कहिन कि अभी हम ना करबे। अच्छा, अच्छा। और तू अभी खेले खाए के उम्र है। अच्छा, अच्छा। काहे कि जान तो शादी ब्याह के बाद का हाल होत है, वो तो शादीशुदा लोग जानत हैं। कितना दिक्कत, नून तेल लकड़ी के चक्कर में परेशान होत है। आगे चल के शादी करने का विचार है? बिल्कुल करब, अगर तोहरे लोग के प्यार रही तो काहे ना करबे भाई? बिल्कुल, बिल्कुल। जनता का आशीर्वाद आपके ऊपर है, जनता का प्यार है। टुनटुन आपको छोड़ दी थी जब, तो आप कुछ कह रहे थे? हाँ, टुनटुन हमें छोड़ दीन। तो हम यह कहत रहन कि उसकी गली से जब मेरा जनाजा निकला, वाह, वाह, अरे दादा, उसकी गली से जब मेरा जनाजा निकला, उसके ही घर से, सरऊ मुँह पे जब मैया, उसकी गली से जब मेरा जनाजा निकला, उसके ही घर से डलिया भर फूल ताजा निकला। अच्छा, अच्छा, अच्छा। और जिसे मैं समझता था अपना दोस्त, वाह। कमबख्त मेरे मरने के बाद वो ही मेरे टुनटुन का होने वाला राजा निकला। यही तो नहीं था। बस अब ऐसे टाइम पास कर ली थे, लेकिन लोगन का नाई बताई थे, काहे कि कोई कहे कि प्रधान जी आप तो यस हो, आप तो वस हो, अच्छा, अच्छा। तो इसलिए नाई ज्यादा वो करी थे। अच्छा, अच्छा। बाकी शेरो शायरी हम बढ़िया करी थे। अरे वाह प्रधान जी, अब यही लोग दर्शक खुश हो गए होंगे। और एक बात जान लो, जितने कलाकार होत हैं, चाहे वो गावे बजावे वाले या कौनो कलाकार भी, चाहे देखे वाले चाहे सुने वाले, हाँ, हाँ, बिल्कुल। वह कलाकार बिल्कुल मन के बिल्कुल साफ होते हैं। तो हमहू मन के साफ रहे, पब्लिक हमें जिताए दिए। सही बात है, सही। काहे कि कलाकारन के जोन मन में होत है, वह जोन जुबान पर होत है, जोन दिल में होत है, वह जुबान पर आ जाए। बिल्कुल सही बात है। तो बस भैया, इतने कहब कि दिल लगी से दिल लगाया, दिल लगी के घर गया। अरे दादा, वाह, वाह। दिल लगी से दिल लगाया, दिल लगी के घर गया। रिपोर्टर साहब, अब पियलो ना मुहम, दिल लगी से दिल लगाया, दिल लगी के घर गया, और दिल लगी हमसे ना बोली, मैं दिल लगा के मर गया। वाह, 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 क्या बात है प्रधान जी। तो भैया, आपके अंदर इतनी कलाकारी है, हम जानते नहीं थे। आप देखिए, बस आप रुके रहिए, आप जल्द ही विधायक बनेंगे और विधायक से सीधे सीधे मंत्री, विधायक, मंत्री, सांसद, मुख्यमंत्री। तो ये लोग का आशीर्वाद प्यार से बनाए रहो और बिल्कुल आप लोग ऐसे सपोर्ट करते रहो और आगे हम ऐसे प्रधानी चुनाव लड़ा करब। आज प्रधानी जीतेन है, बिल्कुल, आज एमपी एमएलए बन जाब, हमारे हंसमुख लाल जी मुख्यमंत्री तक जाएंगे। न जानी का का बन जाब। सब कुछ बनेंगे, सब कुछ। और आप वेट करिए, बस 10-15 दिन में ये दूल्हा भी बनेंगे। हाँ, हमार चलत, शादी के बाद भी चलत है। अच्छा, अच्छा। हाँ, तो आप इसी पे एक शायरी और हो जाती। अच्छा। हाँ। अच्छा, कौन मेर कहि दे, सुनाई दे? कोई भी। पारिवारिक? नहीं, नहीं, नहीं। हाँ। कोई भी अच्छी शायरी सुना दीजिए जिससे दर्शक खुश हो जाएं। जौन सुनाई दियो कि रोवा रोवा खड़ा हो जाए। अच्छा। खड़ा हो जाए सबका। रोवा रोवा। बस शादीशुदा लोगन के हाल ही है कि चलती चक्की देख के दिया कबीरा रोए। अरे दादा, चलती चक्की देख के, ओहो, पियलो ना मुहम, चलती चक्की देख के दिया कबीरा रोए। हाँ। और दो पाटन के बीच में साबुत बचा ना कोई। शादीशुदा लोगन के हाल जैसे गोहूँ नाई पीसा जाता है, वैसे पीसा जाता है। इसलिए हम अभी तक शादी नाई किए ना। बढ़िया है। और अब तोहरे लोग चलो, चाय पानी पियो और अब हम चलित है। तो दर्शक महोदय से निवेदन है कि आज हंसमुख लाल जी का इंटरव्यू था, जो कि प्रधान जी हैं हमारे गांव के, बहुत ज़्यादा विकास पुरुष हैं, विकास किए हैं अपने गांव में। तो आप सभी से निवेदन है कि इनको जल्द से जल्द मुख्यमंत्री पद तक पहुँचाएँ और अपने गाँव को आगे तक ले जाएँ। तो इंटरव्यू ख़त्म करते हैं। धन्यवाद, नमस्कार।